ए अम्मा, सुमन अपने मायके गए बाटी, तब अतरी जल्दी ना अइहैं। उनका छोड़ के आवा है, कुछ दिन बादे लौटिहैं। जानती है अम्मा कि अम्मा की तबीयत बहुत खराब है, यही ताईं छोड़ के चला आएन। जानती है अम्मा, उनकी अम्मा के देखभाल करे वाला केहू रहा नाय। त बेटवा, कवन सा उनकी महतारी के चिता में आग लगावे के वनही के बाय, जवन तू छोड़ के चला आया? बतावा, देखभाल करे वाला केहू नाय बाय उनकी? उनके बेटवा है नहीं, उनके अंतिम संस्कार करे का, जवन तू छोड़ के चला आया? हाँ, गरहा लइके, देखा के साथे लइके चला आया होत्या। मुला तुम्हें क्या कहे, लइके गया हुआँ छोड़ के चला आया, चल अब एक महीना टिके। अब हम तुहका का बताई अम्मा, तुहू उहे बात बेवकूफी वाली करत हू बस। तोहरे एको पैसा के दिमाग के बुद्धि अहै नाय। तू ही बतावा, उनके महतारी अतना बीमार है, खटिया लाग गया है, और बेचारी एक मुँह फोर के कहे लाग कि अब रहा दिया दुइ चार दिन, हम अम्मा के सेवा पानी कइ ली, त का करी, छोड़ के आई ना। हम कैसे मना कइ दी कि तू चलबै कर हमरे साथे? आय अम्मा? हाँ, हाँ, ए बेटवा, तू काहे मना कइ देबा? तू तो वैसे मेहरी का गुलाम है, तू भला मना कइ देबा कि चला घरे का, का करे के हियाँ टिकबू? हम लापरवाही हमही के हन कि जौन हम नैहरे जाए के उनका इजाजत दे देहन। हमें इजाजत ना देहे होतन तब भले रहते, वो जाए ना पौती तो जौन टिकान डारी जाए के, टिकान डारे से फुर्सत पाई जाती है, नहीं तो। जरा से ढील का दे देहन, और महारानी की तरह हवा में उड़त ही हैं जवन, उनके घबराए ना, आवे तो उनके लगाम कसब हम, चिंता काहे के है बाटी, जाए घूम लिए, जय दिन घूमती हैं। माई के सेवा करे के बहाना पाई गे बाटी ना, तबे मजा आई बा खूब घूमे में। ए अम्मा, ई तू का कहती है आय? ई जान लिया कि तू बहुत गलत कहती है। हे अम्मा, सुमन कहूँ घूमत टहरत नाय ना, आ ना तो कहूँ घूमे टहरे गए बाटी, सिर्फ अपने मायके में बाटी, अपनी महतारी के सेवा करती हैं। जानती है अम्मा, उनका अम्मा पूरा खटिया लाग गए बाटी, एकदम चपक गए बाटी, तब उनका हम छोड़ के आवा ही। ऐसे फालतू ना छोड़ के आवा ही। उनका फालतू जाऊ ना देहे बाटू। इतना दिन है कि जब से शादी भय बा सुमन का, कबो उनका तू मायके ना जाए दू उनके। जब उनका महतारी एकदम से बीमार होके बिस्तर पकड़ लिहिस, तब बेचारी का जाए दिहू तू नैहरे। बतावा अम्मा, तू एका भूल गयू? ऐसे तोहरे एक बिटिया बाय, ससुरे पठाई दियबू अपनी बिटिया का। अब ओकरे ससुराल वाले वो के साथे ऐसे गत करिहें, त का करबू? तुहें कैसे लागे? आय अम्मा, जब तोहरी बिटिया के गत हुए ससुररिया में तो। अरे ए बनवारी बेटवा, तू ऐसे कैसे कह दे हमरी बिटिया का? अबहीं हमार बिटिया ससुरे ना गए, अब तू हमरी बिटिया के ताना उत्तर पहिले मारे लागे। ओए मनहूस का तू बराबरी करत बाटे अपनी मेहरी के। बतावा, जौने दिन अपनी बिटिया का बियाह करबे ना, ओइ दिन पूरा सोना से लाद के तो पठउब, जानता है? हमरे बिटिया के ससुरे वाले हमरी बिटिया के पलकों पे बैठा के रखिए, जानता है? हमरी बिटिया के चक्कर छोड़ दिया, इतना दहेज दई के, इतना सोना दई के अपनी बिटिया का लथ के पठउब। हमरी बिटिया के ससुरे में कौनो दुख तकलीफ हुई ना पाए। अच्छा, तो एके मतलब अम्मा, सुमन के मायके से दहेज ना आवा कुछ, यही से तो सुमन के गत करतिया, हाँ? आय अम्मा। हाँ, हाँ, बेटवा, बिल्कुल, बिल्कुल, ओका कुलच्छनी के एक ताईं हम गत करत है। मुला गत का कह पाउब? जब तक हमरे बेटवा के अकिल पे पत्थर पड़ा रहे, तब तक हम ओका करमजली के गत कह पाउब? तोहरे माँ मायके से अपने कुछ लइके ना आई नैहर से, झूठ झारो के महतारी बाप भीख मंगा पठाई दीस वैसे। सोना नाम के कौनो चीज चढ़ाए बा दहेज में? कुछ ना चढ़ाए बा शादी पे। कौनो फटीचर के खानदान के लड़की गया, उठाए के लइके चला आया। ए अम्मा, तोहरे मुँहे त लगबै बेकार बाय। जानती है, तू जौन बात होई गई, उहे बात शुरू करत हू। जब आज हमरे बेटवा में कमी बाय, तो दूसरवा और का करे केहू? जब हमार बेटवा उछिन्नी काटा गवा छोड़ के पतोहू का चला आवा, तो पतुआ हमार अपने मन के रहबै करे। अब बतावा, चली हम बुढ़ापी बियारा भूजी पकाई तो खाए के पाई। बिटिया हमार पढ़ाई लिखाई जात है कि तो चली बिटिया के अपने ओका परेशान करी। औ कलमुही करमजली जाए के नैहरे में रुक गए, महतारी के सेवा करतिया है, महतारी के। हमें तो कबो सूधे मुँहे एक गिलास पानी दे के राजी नहीं ना, महतारी के सेवा करे गए हैं। ए अम्मा, चिंता न करा, तू ठीक होइ जाबू अम्मा, परेशान न हो हे अम्मा। तू हम ठीक कइ के तबै जाब अम्मा, जानती है अम्मा। नहीं ए बिटिया, अब हम ज्यादा देर के मेहमान ना न बच्चा, हम जाए से पहिले तुहे कुछ देवा चाहत ही। हे बिटिया, आज तक तुहे हम कुछ ना देहन। हे अम्मा, इस जिन बोला अम्मा, ये तू का कहतिया? जीव छोट जिन करे अम्मा, तुहे कुछ न होए अम्मा, चला हम तुहे डॉक्टर के लगे लइ चलत ही, तोहर अच्छे से अच्छे डॉक्टर के लगे इलाज कराउब अम्मा, तुहे हम कुछ न होए देबै। ले बिटिया, ई तोहरी माई का आखिरी निशानी आए, एका हम तोहरी ताई बहुत दिन से जगाई के रखे रहेन। ये बिटिया, आज हम तुका दीत है, अब ई तोहारे आए, अब एका तोहे जगाई के रखे के बाए। ये का कहती है अम्मा? हमें ई का सब ना चाही अम्मा, तू ठीक होइ जाए अम्मा बस। हे अम्मा। नहीं ये बिटिया, अब हमार ज्यादा देर के समय ना ने बच्चा, अब हमें जाए दिया ये बच्चा। हे बिटिया। नहीं हे अम्मा, एका तू हमें ना दिया अम्मा, एका तू जैसे सिरजे रहू ना, वैसे तू अपन सिरज के रखा अम्मा हो, एका रखे रहबू, भैया के काम में आए, शादी करबू भैया के मेहरारू का दे दिहू, जानती है अम्मा। ये दीदी, वैसे तो तू अपन सारा हक खो चुकी बाटू। जानती है दीदी, जब अम्मा का इच्छा बाय कि अम्मा का मंगलसूत्र तू पहिना, तो तू अम्मा का मंगलसूत्र ले लिया दीदी। वैसे तू अपन सारा हक खो चुकी बाटू, तू कुछ ना पाए बाटू दीदी। हाँ ये बिटिया, तोहार भैया एकदम ठीक कहत बाटे बच्ची। तोरे शादी के समय हालात इतना खराब रहा कि हम कुछ सोच सकी। हे बिटिया, समय के अनुसार हम कुछ ना दे पाए तुम्हें शादी में। हे बिटिया, जाते जाते तुम्हें अपन मंगलसूत्र निशानी दे के जात ही बिटिया, एका रख लिया बिटिया, एका जोगाई के रखू। हे बिटिया, नाही न करा बच्चा। ए बिटिया, हमें सब पता बा बच्चा, चाहे तू कुछ हमसे बतावा, चाहे ना बतावा बिटिया। जवन बिटिया मायके से खाली हाथ गए, ओके ससुराल में कौनो इज्जत न हुए कि कब कौनो इज्जत हुए। भले बिटिया अपने नैहरे में महतारी बाप से अपन दुख न रोवे, लेकिन बिटिया का दुख बहुत परत है। जौनी बिटिया के कौनो दहेज न मिले शादी में। ये बच्ची, एसे तू ई मंगलसूत्र हमार रख लिया बिटिया, हम अपनी खुशी से तुम्हें दियत ही बच्ची। हाँ दीदी, वैसे तोरी शादी में अम्मा तुहें कुछ ना दी दीदी, जात जवावत बेरी अम्मा तुहें अपन निशानी मंगलसूत्र दे के जाती हैं, तब का तू नाही ना करा दीदी। जैसे अम्मा अपनी खुशी से देती हैं, वैसे ले लिया दीदी तू। ये दीदी, हमें कौनो एतराज नाई ना, जानती है। ये अम्मा, भले न तोरे बराबर रुपया पैसा लागे, लेकिन तोहार इलाज करवाउब, तुहे ठीक करवाउब अम्मा। ये अम्मा, तू चिंता ना करा, तुहे हम कुछ न हुए दियब अम्मा। नमस्ते सासू माँ। हाँ, बड़ी जल्दी फुर्सत पाई गयू। का करे आवे लागियो? साल दो साल और रुक जातू वहीं, तब आउतू। धर्मशाला तो खुले बाटे, जेके जब मन कहे चला आवे, जब मन कहे उठा के मुँह चला जाए। ये के बोले डांटे वाला बाय, रोके टोके वाला बाय? नाही ए सासू माँ, ई तू का कहती है? आय, अब हम का करे अपने नैहरे जाबे? हाय सासू माँ, जेकरी ताय त जात रहन, वह तो अब यह दुनिया में हइये नाय बाटी। हाय सासू माँ, एक ठोर भाई हमार, उ तो दिल्ली जात बाय, ओके नौकरी मिल गए। हमार माई तो हमका यह दुनिया से छोड़ के बहुत दूर चली गई। ये सासू माँ, तो हम नैहरे का करे के जाबे? अब हमार नैहरे में केहू नाई बा सासू माँ, जवन हम जाबे। ई मंगलसूत्र कहाँ पायू? आय? ये सासू माँ, ई का हमारे अम्मा दी, हमारी अम्मा का हुए। मरे से पहले हमारे अम्मा ये मंगलसूत्र हमका दे के, हमारे अम्मा यह दुनिया से छोड़ के हमका बहुत दूर चली गई। ये सासू माँ। हाँ, दियर से भले, लेकिन चला, जात जावत बेरी तहार महतरिया कुछ अच्छा काम तो कई के गए। लेकिन चला ये पतोहू, अब दुखी जिन हुआ, इतना अच्छा काम कई के तहार माई गए हैं, तब तो भगवान के पैठारी पक्का है पइहें, अब उनका स्वर्ग में जगह मिल जाए। जानती आप दुलहिन? ए सासू माँ, लेकिन हमार मंगलसूत्र तू लइके जाती है काहे? हाँ, हाँ, वका हमहू जानता कि तोहरे आत है, लेकिन अभी तोहरी माई के दिन मंगलसूत्र आए ना, तो ये हमरे पास रहे, तोहरे पास ना रहे, जानती है कि नाय? एका तो हम आज से नाय, बहुत दिन से जानी थी कि हमार बूढ़ा के तरी लालची बाटी, लेकिन आज हमरी माई के दिन मंगलसूत्र लइ जाती हैं। अगर आज हम ई मंगलसूत्र न लइ पाउब, न रोक पाउब इनका, तो कबो हम मंगलसूत्र पाउब नाई। ऐसे हमें कैसे न कैसे कइके बूढ़ा के हाथ से मंगलसूत्र छोड़े के बाय। ये सासू माँ, ई मंगलसूत्र हमरी अम्मा के आखिरी निशानी आए। ई हमरे लगे रहे, तबै सही बाय। हम आपन ई मंगलसूत्र केहू के दियब ना। जानती है सासू अम्मा? ए मोरे राम, यनकै दसा देखा, सोना मिलतै यनके तो पंख निकरि आवा, पंख। यनकै माई देहे बाटी तो का करे के हमका दिए, ये अपने मालकिन भई बाटी ओकै, हमका का करे के देइहैं भाई? उपाय मार के ई मंगलसूत्र हमें दे दू और जाके रसोई में खाना बनावा, ठीक है? ज्यादा बतकही ना किहू। ये सासू माँ, हम सब करे के ताईं तैयार ही, जेतना काम तू बतौबू, लेकिन ई मंगलसूत्र हम केहू के न दियब। जानती है सासू अम्मा, ई हमरी माई के आखिरी निशानी हुए, ऐसे हम केहू के दे न पाउब मंगलसूत्र। के बैठा, हम तुरंत अब खाना बनाए के लावत ही। ठीक बाटे। देखती यहाँ बहिनी हरो, हमरी पतोहू का दसा, एक ठी मंगलसूत्र का पाई गई, कवन मेर बोली इनके निकसती है। महतारी मरत मरत बियरा का एक ठी दई दीस गटई के, वका तो हमका आँखी ना देखे देती हैं। कहेन लावा धई दी उठाई के, बतावत यहाँ तू रहा दिया, वका हम हिफाजत करे जानी थी। करे हिफाजत, देखित कौनी मॉडल हिफाजत करा थी। या तो इनके मंगलसूत्र रहिन जाए, या तो कहूँ उछिने होई जाए। हैं, नहीं तो हमहू सोच लेहे यही। अरे वाह है अम्मा, भाभी का तो मंगलसूत्र बड़ा प्यारा लागत बा, बड़ा सुंदर बाटे। ये अम्मा, हमहू का ऐसन डिजाइन वाला ऐसन मंगलसूत्र चाही, जानती है अम्मा? अरे बिटिया, ऐसन कहाँ से बनवाउब? तुहे इतना पसंद बाय ना, तो तू यही के लाइन आए का, काहे लेतू? ये बिटिया, हियाँ सब तोहरे त बाटे, का दूसरे के आए? जौन मन कहे तोहार तौन लइ लिया। आए बनवारी बेटवा, हम ठीके कहत ही ना? हाँ अम्मा, तू ठीके कहत बाटू। जानती है अम्मा, जैसे हमार हर चीज खुशबू बहिनी के आए, वैसे सुमन के महतारी के दिन मंगलसूत्र आयु, तो ऊ मंगलसूत्र सुमने के रही, उनके गटई से केहू उतरवाए ना सकत है। ये अम्मा, आय अम्मा, हम गलत कहत ही, सही त कहत ही। ये बिटिया सालू, अब लिया, ये घर में शुरू होइगा हमारे और तोहार। ऐसन तवा जौन अपनी कपना हुआ था, अबहीं तक का ना जानत रहे, मुला जान गएन हमार बेटौना पतोही एक वरिया बाय। बात बस इहे तनी रही, खुशबू बिट्टी का पतोहू के मंगलसूत्र के डिजाइन पसंद आई रही, उनके मंगलसूत्र ना पसंद आवा रहा। जानत है बेटा बनवारी, और का हमरी बिटिया के ताई कुछ कमी थोड़ो बाटे? हमरी बिटिया के ताई घर में हजो हज बाय, जौन मन कहे तौन हमार बिटिया पहिने ओढ़े। अरे त अम्मा, उहे त हमहू कहत ही, त काहे इतना परेशानी है? मंगलसूत्र त शादी के बादे पहिना जात है। अबहीं त खुशबू का शादी ना तय भय बा, सिर्फ रिश्ता हेरा जात बा। अबहीं कहूँ रिश्ता तयू ना भवा बा, त काहे इतना परेशानी है मंगलसूत्र की ताई? बस करा ए भैया, अब बात का आगे न बढ़ावा, तबै सही बा। जानता है, हमें सब समझ में आवत बा, केकरे मन में का बसा बा। जानता है भैया? अरे, अब मेहरारू आई गए, त मेहरारू वाली न करबो त का बहिनी वाली करबो? तुहू अपनी मेहरारू वाली करता हो। ये अम्मा, चला हियाँ से चली, भाग चला जाए, बात का आगे न बढ़ाओ, तबै ठीक बा, यहीं खत्म कइ दिया। जानती है अम्मा? ये बिटिया, तू उदास न हुआ बच्ची, तू चिंता न करा, तोहार शादी त तय हुए दिया, ऐसे सुंदर, ऐसे प्यारा, ऐसे अच्छा मंगलसूत्र तोही ताई बनवाउब। घबरा न बच्ची, जानती है? इनका डिजाइन का चीज है, यहू से अच्छी, यहू से भारी डिजाइन में तोरी ताई मंगलसूत्र बनवाउब। ये जी, सुना। का कहती है सुमन, बतावा। वैसे तो यह दुनिया में तोहार केहू सुने वाला ना है ना सुमन, हमइ छोड़। तोहार दुख तकलीफ हमही सुन सकी थी सुमन। बतावा, का कहा चाहती है तू? ये जी, ई तो बात सच्ची है कि ई मंगलसूत्र हम अपने लगे रखा चाही थी, जानता है? लेकिन जानता है, यही मंगलसूत्र की वजह से हम ये घर में कलेसो ना करा चाहत ही। हमार तो इहे मन कहत बा कि हम जाए के खुदे ई मंगलसूत्र सासू माँ का दे दी, जानता है? ई का कहती है सुमन? ई कबो ना हो सकत, जानती है? अम्मा और सालू तोरे साथे पहले न बहुत गलत किहे बाटी। अब मंगलसूत्र उनका तू दिए जाती है, हाँ? ई तोरे अम्मा का आखिरी निशानी हुए। हम ई आखिरी निशानी तोरी अम्मा का कबो न छीने दियब उनका दुइ जनी का। इतना गलत काम कबो करे न दियब, जानती है? वैसे वही दुइ जनी तोरे साथे बहुत गलत किहे बाटी पहले। ये जी, अब हम तुसे का कही? जानता है, हम कबो ना सोचे रहन कि तू हमरे तरफ से, अपनी अम्मा से, अपनी बहिन से तू एतना बाता कहनी करबा। हम तोरे जैसा पति पाए के हम बहुत धन्य ही। भगवान से इहे मनउब, हर एक मेहरारू का तोरे जैसा आदमी दिए। जानता है, तू हमरी ताईं हमार पति ना हो, तू हमार भगवान है, हमें मिला बाटे। हम तो सोचे रहन हमारे दुनिया में केहू नाई ना, हमार बहुत गत करे सब केहू, लेकिन आज हमें ई एहसास होता है कि आज हमारे अम्मा के गुजरे के बाद हमें तू ही हमार सब कुछ है, हमार माई, हमार बाप, हमारे आदमी, सब कुछ तू ही है हमार। जानता है, अगर आज तू हमें तना मानत जानत ना होत्या, तो आज हम ये घर में रह ना पाइत। जान्या। ए सुमन, तू परेशान ना हुआ, चिंता ना करा। जानती है यार, हमार प्यार तोहरी ताईं कबो कम ना होई। यैसे हमार प्यार हमेशा तोहरी ताईं बरकरार बना रही। जैसे तुहें मानत जानत ही, जैसे तुहसे प्यार करत ही, हम ऐसे सब दिन तुहसे प्यार करब। ए सुमन। ए अम्मा, उ का है ना, हम एक हफ्ता ताईं कुछ काम से बम्बई जात ही, तो हम सोचत ही सुमन का साथे लेहे जाई। आय अम्मा, जब से शादी भई अम्मा, तब से हम सुमन का कहूँ घुमाए ना पाएन, यही बहाने लेहे जाई सो घूम टहर लेइहैं। आय अम्मा, ठीक न रहे? अरे ए बेटवा, का जरूरत है, आय? हुआँ जाबा तो ऑफिस के अपने काम निपटउबा, इनका महारानी का लइके घूमबा टहरबा। बतावा तू। आए भैया, घरहू मा त केतना काम बाटे, भाभी का लइके चला जाबा तो घर का काम के करे? अब बतावा भैया, अम्मा का तबीयत हमेशा खराब ही रहत है। अबहीं परसों इतनी बीपी बढ़ गई रही अम्मा के। अब एकरे आगे भैया हम तो कुछ न कहब, जैसे तुहें जान परे वैसे करा। तोहार इच्छा हुए लइ जा, तोहार इच्छा हुए ना लइ जा। जानता है भैया, बस बहुत करबे, कॉलेज से छुट्टी लेके हम घर के काम करबे, घर संभारब, और का करबे? अम्मा के तबीयत खराब रहे तो अम्मा से काम थोड़ो करवबे। हे हमार बिटिया, तुहें केतना ख्याल बाय हमार। हाँ बच्ची, चिंता न करा ए बिटिया, तू आराम से जा कॉलेज, अब पढ़ाई करा। ए बिटिया, हम सब संभाल लेब पूरे घर के काम। जानती है बिटिया, तू परेशान न हुआ हमरी ताईं। ए बच्ची, का बताई, ये बुढ़ापे में गोड़े के नसिउ काम करब बंद कर देती है, घुटने हमार सब काम करब बंद करत बाटे, चलब फिरब मुश्किल है। ए जी, तू परेशान ना हुआ हमरी ताईं, तू जा, हमार चिंता ना करा, हम एकदम बिल्कुल ठीक रहबे। जानता है, हम जानत ही, तोहार अम्मा, तोहार बहिन, ये हमका तो लइ जा कहत है, ऐसे ड्रामा करती हैं, तो ऐसे अच्छा तू जा, अकेले चला जा। जानता है, हमें जिन लइ जा तू। अब तू ना लइ जाबा हमें ना, तो हम तुसे रिसियाब ना कि तुसे रिसियाई जाबे। तू जा, हम तुहें खुशी से विदा करबे। जाना, तू अच्छे से जाया, अच्छे से आया, हमरे लगे फोन के जाया, आपन हाल चाल देहे जाया बस। वाह, तू कितनी समझदार, तू हमार मेहरारू बाटू, लेकिन यका हमार महतारी, हमार बहिन तोका देख के केतरा जलत ही। बतावा, तू सबका केतरा मया, सबकी ताईं हमार प्यार त्याग देती है। ठीक बाटे सुमन, तू सबके साथे यहीं रहा, हम जात ही है सुमन। कौनो दिक्कत, कौनो परेशानी तुहें हुए, तो हमसे तू फोन करके बताऊ, हम तुरंत तोरे लगे आउब। जानती है सुमन, टेंशन न लिहू, चिंता न किहू, भले हम अतरी दूर चला जात ही, लेकिन ई हमार दिला जौन है, तोहरे न लगा रहे। अरे ए अम्मा, तू परेशान ना हुआ, हम सुमन का लइके अब कहूँ न जाबे। जानती है, तोहरे गोड़े के नस काम करब बंद कर देती है ना, तो तू अब बैठ के आराम करा, आ हमार मेहरारू बना के दे खायू। जानती है, चिंता ना करा। ए अम्मा, इतना हम चूतिया ना ना, तोहर तबीयत खराब जाती है, तो हम लइके अपन मेहरारू चला जाबे। अइया बहिनी, तू जा अपन कॉलेज के पढ़ाई देखा, घर के काम हमार मेहरारू देखे, ठीक बाटे? ठीक बाटे भैया, जस तहार इच्छा। हम तो एक तार रोकती ना है ना कि तू भौजी के ना लइ जा, तोहार इच्छा हुए लइ जा, तोहार इच्छा हुए ना लइ जा। हमहू अम्मा मिलके अपन सब काम कइ लेबे। अरे ए पतोहू, हम सुनित है तू बहुत चोराही भदरानी है, जानती है बहिनी? अपने बगल वाले पूरा में चोरी होइ गए, सेम काट के सब उठा लइ गए, जौन बेचारी पेटी बक्सा में चीज गहना बटोर बटोर धरे रही बंद कइ के। यक्का वक्का छोड़े ना है, चोर है। ऐसा तो बनवारी बेटवा ना है ना घर पे, कि वहू रहा तो अपन जीव निधरा करा है। जानती है पतोहू, यस करा ना कि तू अपन ही जौन मंगलसूत्र बाय, कि का कहती है सासू अम्मा, हम मंगलसूत्र चमराही चमराही भदरानी है। हम अपने मंगलसूत्र के रक्षा कइ लेबै, लेकिन हम आपन मंगलसूत्र केहू का न देबै। ये सासू अम्मा, चिंता जिन करा हमरे मंगलसूत्र के, हम अपने मंगलसूत्र के ख्याल रखे जानी थी। ये सासू माँ, का कहती है, जब तुसे एक दाना हजार दाएं कहे जात ही कि लावा तू हमका दे दिया आपन मंगलसूत्र, लावा हमका दे दिया, हम रख दी लइ जाए के, तो तोरे एक दाएं कहे बात समझ में ना आवत कुछ। ये सासू माँ, समझ तो हमें सब कुछ आवत बाय। का बताई सासू अम्मा तुहे हम, वैसे तो भगवान का दीन तोरे पास सब कुछ बाय, लेकिन तू पता नहीं काहे हमरे ही एक ठो मंगलसूत्र के पीछे पड़ गया है एकदम से, हाथ गोड़ धोए के। एकदम से ई मंगलसूत्र तोरे निगाह से हटता ही नाहीं ना, तोरे दिल और दिमाग पर पूरा छाई गा बाय ई हमार मंगलसूत्र। जानती है सासू माँ, ई आपन ध्यान अब हमरे मंगलसूत्र पर से हटा लिया बहुत जल्दी है। अब आपन दिल और आपन दिमाग लगाओ, खोए लगाओ भगवान के भजन मा, लेकिन हमरे मंगलसूत्र पर जिन डाला। अच्छा, तब वही के सुनिहा दिया, सूधी उंगरी घिउ ना निकसे ना, तो हमें लागत बा हमें उंगरिया टेढ़े करे के परे। ये बिटिया सालू, चल एका पकड़ तो, तब वही लागे मंगलसूत्र से छीना जाए। सूधे ना दइए ना, जब केहू प्यार से ना दिए तो उसे छीन लिए के चाही। सहिए कहती है अम्मा, जब भौजी प्यार से ना दइए ना तो इनसे छीन लिया जाए। चला, अब तो मंगलसूत्र लइ के रहब इनके, बिना लेहे मानब ना। लेकिन अम्मा, छीन लीन जाए तो भैया से का बोला जाए, पूछिहैं तो? आय अम्मा, भौजी का मंगलसूत्रवा। अरे बिटिया, बोल दीन जाए कुछु, जवन बोले के होए, लेकिन इनका अकड़ बिना खतम के मानब ना, चाहे जवन होई जे। जानती है बच्ची? ये सासू माँ, हमार मंगलसूत्र हमसे जिन छीना। ये खुशबू बहिनी, का करे तू हमार मंगलसूत्र छीनतिया? ये सासू अम्मा, ये हमरी अम्मा के आखिरी निशानी आए, हम एका ना दे सकी सासू माँ। काहे ना तू मानतिया? अरे तू कल्याण का बाय, तू और कौनो चीज हमार लइ लिया, लेकिन ई मंगलसूत्र हमसे ना छीना अम्मा, ना छीना अम्मा हमसे। कहाँ मानी जा? ए बेटी, एका झटिया पकड़ के मुड़वा नीचा के लटका तो, वही लागे भर से मंगलसूत्र हम खींच ली, निकाल ली कुंडिया। हाँ, हाँ माई रुक, बस हम तुरंत अब लटकाई त मुड़वा नीचा का। अरे गोहार लागा, केहू बचा लिया, हमार मंगलसूत्र निकाल लेती हैं। अरे गोहार लागा, अरे छोड़ दिया ये सासू माई, छोड़ दिया, काहे का हमार मंगलसूत्र निकाल लेती है तू? छोड़िस ना बिटिया, मुँह नीचे खिलगाए रहो, छोड़िस ना, बस अब तुरंत हम खोल लेता है। चलो, ये तो अच्छा हुआ इन्हें सही वक्त पे यहाँ पे ले आए, नहीं तो पता नहीं क्या होता। अब चिंता की कोई बात नहीं है, तुम्हारी माँ एकदम ठीक है, ठीक है। मैं इनकी पूरी दवाइयाँ कर दिया हूँ, मैं जा रहा हूँ यहाँ से, इनका ख्याल रखना। ए सुमन, हमें तो आवा में 2 दिन लाग गवा पूरा पूरा, लेकिन ई तो अच्छा भवा कि तू सही समय पे लाइ के अम्मा को हॉस्पिटल में भर्ती तो कइ दुहू। अगर आज दिन भर्ती न केहे होतू तो अम्मा का जान जा सकत रही, जानती है। हाँ, लेकिन सुमन, हियाँ इलाज करावे के ताईं तोरे पास पैसा इतना कहाँ से आवा? आय सुमन, हम तो तुहें एको रुपया दइउ के नाय गा रहन, कहाँ पायू सुमन इतनी रुपया इलाज करावे के ताईं अम्मा के इतने महंगे अस्पताल में? अब बताइए जी, कुछ कहा ना जात कि कहाँ पाएन हम इतनी रुपया सासू माँ के इलाज करावे के ताईं। ए भैया, भौजी आपन मंगलसूत्र गिरवी रख के तो अम्मा का इलाज करवाई लाइके हियाँ इतने महंगे हॉस्पिटल में। जानता है भैया? लेकिन तो मंगलसूत्र इनके। ए जी, हम जानते हैं वो मंगलसूत्र, लेकिन एक महतारी तो आपन खोए देहन, दूसर माई आपन ना खोए सकित। जानता है, सासू माँ से बढ़ के हमार मंगलसूत्र नाय ना। अपन पहली माई तो हम ना बचाए पाएन वह मंगलसूत्र से, लेकिन अपने दूसर की माई तो भले बचाए लेहन वह मंगलसूत्र गिरवी रख के। ए जी, हमें यह बात का खुशी बा कि आज हमरे गिरे दिन पे हमरे सासू माँ के काम में तब आइ गया हमरे अम्मा का दीन मंगलसूत्र। अब बताई हम तुसे, का ना बताई, जानता हो। ए सुमन, चुप रहा, रोवा ना, जानती है। हाँ। ये बेटवा बनवारी, बेटवा, हे बनवारी। हाँ, हाँ, हे भैया, हमरे पतोहू का मंगलसूत्र वापस आवे के चाही बस। ये बेटवा, हम और कुछ ना चाहित। तो हम अपने आप का कबो ना माफ कर पाउब। ये बेटवा। अरे अम्मा, तू चिंता ना करा, सुमन का मंगलसूत्र हम जरूर छुड़ाए के लाउब। तू ठीक होइ जा, चला घरे तो बताई वही लागे, हम इनका मंगलसूत्र लइ लेब, छुड़वाए लेब। हाँ तो ये बहिनी हरा, भैया हरा, ई हमार कॉमेडी वीडियो तुम सबका कैसे लाग, कमेंट करके जरूर बतावत जाओ। अगर हमार वीडियो पसंद आवे तो वीडियो का लाइक कर लिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर लिया जाओ। फिर मिलब कौनो अगली नई कहानी के साथ, तब तक के लिए भैया बहिनी हरा, राम राम।